अरे देख ले रच के, के केतना दहेजवा देहे बा। नेता 100 रुपये। देख ला, इनकरे बिटिया के बियाह रहा, 501 रुपया हम देहे रहे। हमरे बहिनी के बियाह रहा, 100 रुपये देहे रहे। अब्बे चलत है, बताइब इनका। हाँ भगत, नमस्कार। हार्ट प्रॉब्लम बा, नस ब्लॉकेज बा, कहाँ बाटा हॉस्पिटलिए में? तैयार हो, एस्टिमेट बनवा ल, जेतना खर्चा लागे ना ऑपरेशनवा के। हाँ, तो आवा, हमें विधायक जी से कह के तुम्हें पैसे देवाई देब ना। हाँ, हॉस्पिटल के अकाउंट में जाए, अपन ऑपरेशन करवा लिहा। ए नेता, राजू कहे हला आपन 100 रुपये में करिए में डाल जाना। का राजू इतना बिगड़ा है अबे? पहले खड़ा होवा तो बताई। राजू, रंगा लेबा कुर्ता और जैकेट पहन लेबा, बड़का बड़का नेता है। राजू, तोहे लाज शरम ना बतावा? तोरे बिटिया के बियाह रहा, 501 रुपये लिखाए रहे। हमरे बहिनी के बियाह पर है, 100 रुपये राजू लिखाए। मुँह दिखावे लाए बाटा राजू तू। अरे यार, धोखा होइ गई, होए है ना, 500 लिख लिया भैया हो। नाहीं, लेब ना। आया दुआरे, वहीं दिया नेवता। ओकरे बाद गुलाब जामुन खिया के पानी पियाई। ठीक बा, हम जाते घरे।